का करी भैया, आज हमार भूजा चबाए के मन करत रहा और रुपया हमरे लगे एक्कौ नाई है। कवन चीज करी हम, कवन बहाना करी, कैसे लेई पैसा केसे? अच्छा, एक जुगाड़ करी तो पैसा मिली हम्मे। लाओ बैठ के रोई खाली यहीं। भैया लागत है कि सुनते नाई है, लाओ जोर से रोई। अरे भैया, बड़के पप्पा आवत है, बड़के पप्पा, लाओ बैठ जाई। का रे सारे, ई मगरमच्छी आंसू काहे बहा रहा है? का होइ गए? अरे बड़के पप्पा, हम बिलाई गएन, मिट गएन, बर्बाद होइ गएन, धस गएन, उछिंद होइ गएन। हम बहुत बर्बाद होइ गएन बड़के पप्पा। तो सारे करनिये ऐसे है कि तो बर्बाद होइ जाते अब वैसे। लेकिन भाई का बताओ? अरे बड़के पप्पा, का बताई, हम आपस से उम्मीद है और केहू से कौनो उम्मीद नाई है। अरे बतइबे का होइ गए, खाली भगल फैलाए है। बड़के पप्पा, ऐसन है ना कि एक्को चार आना लगे है नाई, और जौन कुल पैसा रहा तौन कुल रिचार्ज करावत रही हमसे, बतुआत केहू और से रही। हम गेहूं बेच के, धान बेच के, सरसों बेच के, कुल बेच बाच के उनके रिचार्ज करावत रहन। आज हमसे नाई बतुआती, केहू और से बतुआती। अब हम 10-10 रुपए मुहताज बाटी। ससुर नहीं कहे, ई कौनो तोहार अकेल के हाल है? भैया लोगन से पूछ लियो, सबका इहे हाल है। रिचार्ज ते कराओ तो बात कहीं और होत है, लेकिन ते जाने कैसे बात केहू और से करती, कैसे बतुआती? बड़के बप्पा, काव कही अपने जियरा क बतिया, जब हम फोनवा लगाई थे तबे फोनवा बिजी बतावत है, बिजी बतावत है। अरे तो पूछ लियो, कैसे इतना बतुआती? अरे बड़के बप्पा, काव बताई, कबो कही मामा के लड़िका हुआ, कबो कही मौसी के लड़िका हुआ, कबो कही काका के लड़िका हुआ, कबो कही मौसी हुआ, तो कबो कही मामी हुआ, तो कबो कही नानी हुआ, तो कबो कही दीदी हुआ, तो कबो कही फुआ हुआ। तो बताओ, इतना रिश्तेदार हैं तो यही 24 घंटा में 30 घंटा बिजी रहे के पड़ी वरना। तो एमा हम का कह सकित है? जस करबो तस भोगबो ससुर, अब्बे से पिल्ला भरे खाओ नहीं और चले हुआ आशिकी करे। हैं? 10 रुपया पावत रहो का धरे चली जात रहो रिचार्ज करावे। अरे हमरे सबसे कुछ समझ लिए होते हो, हैं? अब भोगो। बड़के बप्पा, रामो राम बताई थे, मात्र 10 रुपये का सवाल है। अगर 10 रुपया तू हमें दे देते हो ना, तो जान लो हमारा काम बन जात। सारे तोर 10 रुपये का सवाल है। सवाल सुने तो हमार रूह काँपत ही, गणित में एकदम फेले रहे ना हम। तो सवाल तो एको पैसे का नहीं हल होत है हमसे, पहली बात। और दूसर बात, बीड़ी सारे जौन है, हम दूसरे से मांग के पीत है। तमाकू प्रधान जी बनावत है तो हाथ पसार दीत है, दे दो एक चुटकी, दे दियत है। तो हमरे पास तो वैसे नहीं है, और तुहे कहाँ से देबे हम? बड़के बप्पा, देखो कहूँ से जुगाड़ लगाओ ही, नहीं तो हमार बना काम बिगड़ जाई। बड़के बप्पा, देखो कहूँ से देख लियो, हाथ पाँव मार लियो, ना हो तो बड़की अम्मा के लगा देखो, हुए धरा हुए तो मांग लियो। तो मने अत्ता जरूरी का होइ गए, तोर 10 रुपया चाही, कमवा का आई गए? कान अत्ते लाओ बताई, फिर कहीं से रिचार्ज कराई दियो, वही रिचार्ज करावे के कुछ रुपया इकट्ठा करे ही, 10-20 रुपया घटत है। कह रे सारे, अभी तो यह रोवत है कि हम रिचार्ज कराई थे, दूसरे से बतुआत थी, तो फिर का जाती रिचार्ज करावे? अरे बड़के बप्पा, हो सकत हो सही बोलत हुए। अब बताओ, इतना दिन रिचार्ज कराए है, आज ना कराए तो कुल बेकार हो जाई। तैसे नहीं बड़के बप्पा, 10-20 रुपए की बात है मात्र, करवाई दो बड़के बप्पा। देख भाई, हम कह देन, हमरे पास पैसा नहीं है, यह कुल खातिर तो पैसा हमरे पास बिल्कुल नहीं है, गलत काम है खातिर, समझो? अरे बड़के बप्पा, बात के तू काहे नहीं समझत हो? बात के समझो, समझे वाली बात हुए, जानियो? और समझे से ढेर बूझो, या का बूझे से ढेर जूझो। ऐसे कि अब हमरे अलावा केहू और से कहे लागी रिचार्ज करावे के ना, एक माई से कहीं चार मनई खड़ा रही है, तो तुम और मर जाओ। देख भाई, पैसा नाही है तो नाही है, ठीक है? बाकी तोका जौन आपन व्यवस्था जहाँ से करे को तहाँ से तक कर ले। बड़के बप्पा, अगर देबे हो तो दियो, और नहीं तो हमहू तोहार कुल बतिया बताई बड़की अम्मा से। बहुत छिपाई थे, जानो हम बीचे झगड़ा नहीं हुआ था ना, एकरे मतलब हम कोनो बात नहीं बताई थे। बाकी आप तो खूब समझदार हो, समझ लियो। बहुत कमीना है सारे, ते मान गए, बहुत कमीना है। 10 रुपया लुकवाए के नैकरे के नारम खोसे रहन, सारे उहो ते ले ले। लाओ। अरे जीजी, जानियो नहीं, अरे सास पतोहन खूब झगड़ा भा है, खूब झगड़ा भा धान काटे खरती। और गोबर एक दिन नहीं जाती पात है पतोहा, बूढ़े जाती पात है। कहा के नाई चाही बहिनी, काव दई दियत बाटी पतोहिया, कुछु देती है नाई। बूढ़ा कुल अपने धरत ही, सोचत ही पतोहिया कमो अच्छे करे। पतोहिया घंटा काम करी, पतोहिया दिल्ली चली गए अभी परसों। अरे जीजी, नाई जानो, बिल्कुल हमरे घरे वाली हलिया है जानो। और जब तक बुढ़िया जी हमारी जीजी, बैठे न दी घर मा। जान लो तिकड़म बझाए रही, झगड़ा कराए रही, मार कराए रही, कत्ल कराए रही। बुढ़िया जौन में टुक्का है, बिल्कुल हमरे बूढ़ा के टू कापी हई। अरे हमरे बूढ़ा के कहो बही, देवरानी लोग हमरे नाई ही, खाली बूढ़े हई। तवन किचिया पुआई करे रहती हैं, जहिया देवरानी आई गई, तहिया तो हमार बूढ़ा महाभारत खड़ा करिए और तमाशा खड़ी देखिए बगल। जानियो बुआ है कि कुकुर लड़ाई कहिया रोटी वाली हाल है, और सोचिए हम सुख से बैठ के खाई। तब ई बूढ़ा मन के काव करे हई? नाई जानिउ जीजी, बूढ़े तो कुल मेलहनी बाटी, बूढ़े कुल मेलहनी, बूढ़े मेलहत बाटी। और सोचत हई बूढ़ा ना कि हम बहुत नीक के बैठ के खाब, लेकिन बैठ के खइहे तो भगवान ही जानी उ तो। अच्छा हे दखिनहा, तुसे कुछ बात कही त का कहियो ना केहू से ती जानियो, अब नाई जाओ उनका बूढ़ा जान पइहैं ई, तो जान लियो कि लह लह पीट पीट गरियइहैं। आई जाओ हमारे जीजी, रामो राम बताई था, कानो कान भनक नाई लागे दियब हम। तू खाली कहो हमसे। देखो जीजी, कौनो बतिया तू कहा थी तो हम केहू से भला कही थे? आई भैया लोग, रामो राम बताई थे ना, कौनो बतिया केहू कही दिया थे कि एका कहूँ कहो ना ना, तब जब तक केहू से कही ना दियो ई, पेटवा में जैसे गोला घूमे। अरे दखिनहा, कलुआ कहाँ गयो? है जीजी, पता नहीं कान कहाँ गई, कहूँ अपन चक्कर काटत होई यार से बाहर पैंतड़ा। सारा दिन तो पैंतड़ा बदलत है, को काम भला करत है। इतना धान गेहूं पिटौनी रहा हमार जीजी, लेकिन छुई से नहीं होई। अब ना सोची सोई कि अच्छा लायक कवर बनाई ली कहियो, ना मुहारा द्वारा बहारी सोई। किया किया मेरे लड़कन का हम देखी तो सगरा में साइकिली पर ही गोबर लाद ले, हाँ चल दे, हाँ फेंके, हमरे जने सात घड़ी भर सोई हैं। फुलगेना, रुको तनी, सुनो, तुमसे कुछ बतुआए के है। का हो बड़के पप्पा, बताओ। आज तोहरे चलत कलुआ रोवत रहा, हमसे देख नाई आत। कलुआ वहीं फूट फूट चिल्लाए चिल्लाए बैठा रोवत रहा। आय, हमरे चलत का रोवत रहा? हम का कह दिहन ओका, कुछ कहबो तो नाई किहन। तब और केकरे चलत रोवत है? कहत रहा रिचार्ज हम कराई थे, फुलगेना बतुआत ही काहे निके से। आय, रिचार्ज करावत है? जब हमरे मोबाइलिए नाई तो रिचार्ज केकर करावत है? ये सही रे कलुआ, एकर मतलब हमें बेवकूफ बनावत है हरदम हरदम। मने तू कहत ही तोहरे मोबाइलिए नाई, और कारण के रुआवत रहा कि इतना दिन से रिचार्ज कराई थे, इतना दिन से रिचार्ज कराई थे, पैसा दे दियो, नहीं तो रिचार्जवे नहीं कराए पाई। अच्छा, एकरे मतलब ये कहू और के रिचार्ज करावत है कल्लू। चली तब बताई था हमन का। ठीक है, जाओ पूछो, हमें का, वो तो रोत रहा तो कह दिया ना। हो मैं तो रास्ते से जा रहा था, ओ मैं तो भेलपूरी खा रहा था। रास्ते से जा रहा था, भेलपूरी खा रहा था, लड़की नचा रहा था। तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं। आवत है, आवत है, रुको पूछी था बहन से। देखो सारा भी रोवत रहा बैठा, भोंपू बजाए रहा, हो गावत आवत बाय। अरे बाप रे। हिया, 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 तहीं बोलौते रहे ना। अरे बड़के बप्पा, हमार पेट बहुत जोर पे रहा था, हम जाई थे पोखरा पर। लौटिया सरो नहीं मारे, पोखरवा तक ना पहुँचबो, यहीं तो नहीं कर खराब हो जाए। लौटिया, सुन लियो तब जाओ। भैया लागत है आज भंडाफोड़ होई गा का। बड़के बप्पा जल्दी बताओ, टाइम नहीं है मेरे पास। कहो करे छऊ, कहिया तुम्हार मोबाइल रिचार्ज कराया? हमरे कौन मोबाइल है कि जौन तू रिचार्ज कराया है? बताओ ये। हाँ, ओ, बता, अरे, ओ, आ ना कहो, बताओ तो केकर मोबाइल रिचार्ज करावत हो? अरे यार, कौन दिमाग लगाई कि जौन बड़के बप्पा खुश होई जाए? ऐसा है ना फुलगेना, हम मौसी का अपने रिचार्ज कराए हैं मोबाइल। मौसी के हमरे मोबाइल में रिचार्ज नहीं है और बड़के बप्पा के लगे फोन कर दे रही, तो हमसे कही तो हम कराए देहन, और बस कही तो बड़के बप्पा देबे ना करते। काव कहे, काव कहे, तोर मौसी हमसे बतुआबे रही? अरे बड़के बप्पा बहुत याद करत रही, बहुत याद करत रही, लेकिन अब का करूं, रिचार्ज नहीं रहा उनके में। तो हम फोन करें तो हमसे कहे लागे तो हम कहे रुको, अब हम कहूँ से ब्याह कहीं के रिचार्ज कराई थे। अच्छा, तो कबले फोन करिहैं? बड़के बप्पा साँझे ले फोन करिहैं, साँझे ले। तू चला जाओ वहाँ खरिहाने में खरही चढ़ के बैठा रहो, ठीक है? नहीं घरे रहबू तो बड़की अम्मा बोलिहैं। अरे सारे खरिहाने का हम पेड़ चढ़ के बैठा रही। हाँ, नाई जानत रहे हैं, हमारा इतना भला सोचत ही। एक काम करना, जौन और पैसा वैसा लगाए रहे, वो हमसे ले लिया भाई, तय ना लगाओ, लड़का है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। भैया, अरे, हमें तो पूरा भंडारवा मिल गया। मौसी से कह दी कि दो तीन बार इनके फोन कर दी, बस हम लूट लिए अच्छे। अच्छा, ठीक है बड़के पप्पा, हम जाई थे ना, 5 मिनट में जाई थे, आधा घंटा में लौट के आई थे। ठीक है कल्लू बेटा, जल्दी आयो। देखो बड़के पप्पा, तू जानते कि हम रिचार्ज कराई थे, लेकिन हम ई कुल मेर नाई है, जानो। नाई, नाई, तोहरे ऊपर नाई शक करी थे, लेकिन हम सोचन लाओ पूछी ली, होए सका था भाई, जौनी मेर रोवत रहा कारण की है, तो तई दया लाग गए और कोनो बात नहीं। कल्लू थोड़ा चिबिल्ला है, चिबिल्लई कई जात है और कोनो बात नहीं, बढ़िया लड़का है। नाई, नाई, बड़के पप्पा, तो हम कब्बो नाई कही तुमसे रिचार्ज करवावे कहिया। हाँ, हम खुदे हमरे मोबाइल नाई पटवा दे रहित है। अच्छा तो जाओ, हमहूँ चले, अब कुछ जरूरी काम आइ गा है, चले हमहूँ।